अरे दखिनाही, ललकी आ मोटकी काहे हमार दुइनो बिटियन का ऊपरा टांगे बाटी मुड़वा पे? आय? तार काटू का की हमार बिटिया? जब तू मार मार मुड़ा टांगे बाटू, हैं? बूढ़ा हे, सुना पहिले, पहिले अपने तीनों बेटवन का बुलाओ, वो नहू जाने। ए बहिन का करत बाटी, कवन करतूत? अब वही लागे बताई कि बड़की जीजी, ललका जीजी काहे उठा के टांग दीही। बुलाओ अपने तीनों बेटवन का। अरे सब जनी बौराए गए बाटू, बौराए, हमरे बिटियन के झारे मरी जाती हो। जाओ, रह जा, हम अपने बेटवन का बोहरा ली, तो वही लागे तोहरे तीनों जनी बतावे। तीन जनी का दसना देख के वनहु तीनों हैरान होइ जइहें, जौन दसा तू केहे बाटू तीनों जनी। ए बनवारी बेटवा, ए निलकू बेटवा, ए घुरहुआ, हियाँ आवा तो भैया, हियाँ आवा जल्दी, अपनी मेहरारू का दसना देख लिया, आवा, आवा जल्दी से, हमहू बहुत परेशान होइ गए बाटन, करी त का करी इनका सबका हम। आव भरे माई, काहे गोहरावत बाटिस? कवन आंधी आफत आके फाट पारा? तक त ना आई रही आंधी आफत, लेकिन अब आई बेटवा आंधी आफत, देख लिया। देख लिया बेटवा, हमारी बिटिया में कवन मेर टांगे बाटी। तोरे मोटका दुलहिन आ ललका कवन मेर टांगे बाटी, देख लिया। बेटवा, देखा, आखिर कवन गलती हमार बिटिया करे है, देखा। अरे अम्मा, अरे अम्मा, बचाइ ले, बचाइ ले अम्मा, अबे करिहाँ टूट के दुई ठो होइ जाए हमार। मोटका भौजी हमें कब्बे से उठा के टांग देहे बाटी है, मुड़वा पे अपन धइले है बाटी। करिहाँ टूट जाती है अम्मा। अरे हमार माई, अरे हमार माई, अरे देख ले माई, देख ले, ई ललकी जौन बा, ललकी जुल्फाही, देख ले कौन मेर हमका टांगे बा, देख ले माई, अरे मोर माई बचाइ ले, के हई चितारी हमार टंगरिया हमरे सब टूटा जात बाटे, अरे मोर महतारी बचाइ ले। आप जहाँ खड़ी आई वहीं खड़ी रह दिया, और जहाँ टंगी यहाँ वहीं टंगी रहा, नहीं अब्बे उठा के पटकब ना, मुँह के बला गिरबू भाग का दे, नकिया वकिया ता जाए फूट फाट, एका जान लिहो। आय खाए के ना, तोरे सब जनी चर्बियाए गई हो, चर्बियाए। तो टाइम जौन नीक नीक मिलत है खाए का ना, वही का नतीजा आए, नतीजा उहे आए निकसत बा। हे, हे जुल्फा भत्तार काटा, हे, हमारी बिटिया का तो खा पियब निहारत बाटियो। तोरे जबानी का लगाम ना रह गया भाई, आखिर कौन ऐसा काम हमार बिटिया गलती कइ दिहिस, जौन हमारी बिटिया का मारत यहाँ तू? ए बूढ़ा, का चिल्लाती है? यका ना पूछतू कि काव केहे बाटी तोहारे दुइनो बिटिये? काव केहे बाटी, यका पूछा पहिले। ए केहे बाटी जितनी बड़ी गलती ना, उतनी बड़ी गलती केहू सपने में ना करे। उ चार दाईं सोचे तो करे गलती बस, समझू बूढ़ा? बिटिया ऐसन काम केहे बाटी ना, अगर हमरे सब दूसरी जगह ही होइत ना, तब पकड़ के घर से हाथ निकाल देत। एका जानती है बूढ़ा? ए सब जनी मारे हैं, जियब हराम केहे बाटी हमार सबका, जियब दुसवार। बड़की जीजी, अपनी बूढ़ा का कई रंग बदलत है गिरगिटवन की नहीं। कई रंग बदलत ही है बूढ़ा। अरे बिटियन के वार होइ गई है, तखन पतोहियन के वार होई है। अबही कलिया अपने सब की वार रही, अब आज बिटियन की वार होइ गई। अबही काल्हे कही कि अब हम तुहे सबका ना छोड़ब, तोर सबके साथे रहबे। आज बिटिया वाली बात आई तो देखा कैसे बिटियन को चपर चपर बोलत ही है बूढ़ा। ओ बूढ़ा, अपने बिटियन का डटबू बोलबू ना, और ऊपर से सह देती हो का? का ना जानतू बूढ़ा कि बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दखिनहिया, जब तक तोहार बिटिया गलत करती ना, तब तक ये तीनों गलत ना करती उनके साथे। सब जनी इतनी दुष्ट ये है ना, हमरे सबके मर्दन के साथे, हमरे सबका नीचा देखावे के ताई, हमरे सबके मर्दन के आगे इतनी चाल चलती है, इतनी चाल चली कि हम का बताई। का कहत है रे दखिनहिया, चाल चलती है? कवन ऐसी चाल चल रही हमारी बिटिया के तोरे तीनों जनी परेशान होइ गई हो? कवन ऐसा काम हमारी बिटिया कइ दी तो सबके मर्दन का नीचे गिरावे खातिर, हाँ, तोरे सब जनी का? अरे अम्मा, जवन त इतना हमका मानत जानत बाटी समय सबका ना, वही कई जलन यहाँ तरी होत बाय, वही तो जलत यहाँ देख के तीनों जनी। जवन के समनवा हमरे सबका नीचे देखावे खातिर ही नौटंकी केहे बाटी भौजी। हरे सब कुछ नहीं कहे, कुछ हमारे सबका कैसे नीचे उतार दिए भौजी। अरे ए मोटकी, हमरे जमानवा हमरी बहिनियन का त सब मिला झूठ मूठ का इंजाम लगावत बाटे। आय रे मोटकी, का कहे हैं रे मोटकी, का कहे हैं हमार बहिनियन? आय रे मोटकी हथिया, कई गुड़ का कोल्हू, यह मोटकी हुआ अम्मा, यह अगोहर भगवती बा, यही की तो चढ़ के काड़ी बस का निकल आवे देखी। है हरामी, ये हरामी बा, तबे हमरी बहिनिन का उठाए उठाए टांगे बा मूड़े पर। यह सब का डाइन ये है। झिंकू के बापा, जवन तू अपन बहिन बहिन केहे बाटेउ ना, कहिया हमरे सबई रच रच के खाना बनाए रहन तोहरे सबकी ताई, ओहमा जहरवा फैलाए वाली यही तोहार दुइनो बहिनिया हई, दूसर केहू ना, यही तोहार बहिनिया फैलाई जहरवा। यही दुनो जनी मिर्चा भरे रही ही, ये नहीं दुइ जनी केहू दूसर ना है, तबे थरियवा उठा उठाए बहाए हो, समझो? कहे रे मोटकी दुलहिनिया, कलिया सब्जिया मिर्चवा यही दुइनो डारे रही ही। सही कहत बाटे, यही दुइनो डारे रही मिर्चवा। हाँ बूढ़ा, हाँ, यही दुइनो डारे रही। खइहैं, खुश होइ जइहैं, लेकिन ई आग बोए देहे रही, आग। खुश होइ जइहैं, आराम करिहैं, लेकिन ए दुइ जनी, ए तो दुइ जनी मारे बाटी मर्द मेहरारू का अलग करे में लाग गए बाटी। एकदम से बूढ़ा, अरे बिटिया इहे करम केहे बाटी बूढ़ा। ना हमरे सबही जानी थी, मानी थी, दुई आँख ना करित नंदी नंदा में, लेकिन ये सब जनी, ए दुई जनी काल सर से पानी ऊपर कइ दिही ही बूढ़ा एकदम से। अब लखै वाला काम ना केहे बाटी। बतावा का करी बूढ़ा तोरी बिटिन के साथे, कवन उपाय करी हम? ए सबका मनसेधुआ तो ऐसे देख के हमें सबका जरत है। दूसरे ये सब जनी और फूटन डारत है हमें सबके मनसेधुअन के बीचे में हमरे सबके। भाई ये सोची थी कवन अस करम कइ दी कि हमें सबका माने जाने लागे। से किंचा हमें सबका माने जाने लगे, वैसे ए दुइ जनी खोज पेच करब शुरू कइ दइहैं तुरंत है। कवन तरीका करी बूढ़ा, तू ही बतावा कवन तरीका करी तोरी दुनो बिटिन के, बतावा। भौजाई में तना आग लगावत है भतार काटिन, बतावा। तोहार बिटिया ही सापिन यही है। मगरमच्छ का आंसू ही जाऊ दूसरे के सामने देखायो, कवन सबूत बाय कि हमार बिटिया ऐसन काम करिहैं, आय? तनिका भरोसा नाय बा, तनिका कि हमार बिटिया ऐसन काम करिहैं, जानियो? टाहा भतर काटो, मर्दन के आगे आई हो बुलुक बुलुक के रुआवे। हर मर्दा पलझ जाए, लेकिन हम ना पलझम, हम पलझे वाली में कहीं ना आई। हमारी बिटियन का जौन तू उल्टा टांगे बाटू खोपड़ी पे। का कहू बूढ़ा, का कहू? सबूत देखबू, सबूत? तोहरे हमरे तीन जनी के ऊपर भरोसा नाय बाय। तुहे खाली बूढ़ा अपनी बिटिया के ऊपर तोरे भरोसा बाय। आय बूढ़ा, कुछ हमरे सबई बताई तो हमरे सबई झूठ बोली थी। आय बूढ़ा। अरे तीनों जनी ना इतना झूठ बोलत यहाँ, झूठे के ऊपर झूठ बोलत यहाँ, झूठ के माला पहिन ले है, माला एकदम से। हमार बेटौने तनिक भर अपनी बहिनियन का जानत मानत है ना, ऐसे सब कुछ ले आवा है। वही से तोरा तीनों जनी के झार समाई गा, वही नाते हमारी बिटियन का ऊपर टांगे बाटू खोपड़ी पे। ताई हमारे बिटियन का आई बाटू हमारे बेटौन की नजर में गिरावे एकदम से, बताई के। एका कान खोल के सुन लिया तीनों जनी। बेटवा अपनी बहिन का जानब मानब, मोहाब देब लेब, कम ना करिहैं। बड़ी से घोड़ा खोल डारा, अच्छा? बस, होई गया ना कल्याण। बहुत मानत रहो अपनी बूढ़ा का। चलो, बात रही, चला, बूढ़ा से कहवा जाए, बूढ़ा कौनो फैसला करिहैं। बड़की जीजी, फैसला किही बूढ़ा। अब बतावा, अब बतावा का हुए? आके पटक दीन जाए, कैसे टांगे रहवा जाए, आय? ही कहत बाटी रे अम्मा मोटकी, आज तलुक ले एन्हन सब मिला जवन जवन खाना बनाई ही, कबो चटक नाय भा रहा। तो माई है लागत बा, ये नहीं चंपवे बसंतिया दुइनो मिला डार के तेज किही ही नुअन मरचा खाना मा। मानता माई चाही ना माने, नहीं दुइनो कुछ न कुछ कारामात केहे बाटी। गयो जोरू के गुलाम, मेहरी के माने वाली बात आई गयो तू। का देखे हमारी बिटिया मन के अपनी अखिया से कि हमारी बिटिया में डारी ही नमकवा सब्जिया में, दलिया में, भतवा में, रोटिया में, मिर्चवा उर्चवा सब। चाप जहाँ खड़ा बाटे वहीं खड़ा रहो। आ मेहररुआ जौन बाटी ना, ये बहुत खतरनाक बाटी, बहुत थुअर ना है। आई बहिन मना इतना बड़ा फूटन डाल दे है कि डारे की नहीं। तीनों जने हियाँ से घुसुक लिया, नहीं तो अब्बा जान लिया हमसे बुरा केउ होई ना, समझा? सब मिला के नौटंकी देखे ना खड़ा रहो, जा यहाँ भागो, अपन अपन काम करा, समझियो? हमरे सबई बूढ़ के बोलब, तब इनका बुढ़ंचौ का हमरे सबके बात के विश्वास जिंदगी में न होई। सिर्फ ये बिटिया वाली ज्यादा करत ही। कहाँ कबो विश्वास न होए, यही तो हमार घर बिगड़ा जात बा। जा बूढ़ा तहार सत्यानाश होई जाए। बुढ़िया ना, ई खाली हमरे नंदिया वाली करे, और केउ वाली नहीं। ई पाए के पतोहियन वाली ना करे बुढ़िया, बिटिये वाली करत है। सबई करी त करी का, एकदम से जीव जर के एकदम अंगार होई जाबा। नहीं तो। चला भैया बड़कऊ, चला, ई महतारी हमार हियाँ से भाग चला। पे पट्टी एकदम से बांध लेहे बा ई महतारी हमार, एकदम से आँखी पे पट्टी बांध लेहे बा। सबके मेहरारून के बात ना सुन सकत, बिटियन के आगे भुलाए के बा पतोहियन का। से भाग चली बड़कनुआ भैया, चल भाग चली हमरे सबई, चल। नहीं तो पता कुछ बोल दिया जाए ना तो अनर्थ होई जाए। कुछ बोल दिया जाए गुस्सा में तो दिन भर रोए अम्मा बिलबिलाए। हाँ भैया चला, यहाँ से भाग चला, डोले चला। तरिया सब पतोहियन के गुस्सा अपने सबके ऊपर उतार दे अब भाई। जा, जा, ए कल्लू के बापा, जा। जा, जा, कहूँ बिल में घुसर जा बूढ़ा के डर से। के डर से कुछ केहव ना तोरे सबही। जा, कहूँ बिली में घुसर जा, मुँह से बिल हियर ली। खाली का लावा रुपया कमाए कमाए दिया अपने अम्मा के हाथे में। ए अम्मा जौन बाटी नहीं बिटियन के पीछे खर्च कइ दिए सब। लावा कमाए कमाए दिया। यही पतोहियन के ऊपर चाहे जुलुम करे, चाहे अत्याचार करे, तोहार सबका अखिया मूंद के बा, देखात परत नहीं तुम्हें सबका। चले ना जा, तू तीनों जने चला जा, जा कौनो मूसे के बिल उल हियर लिया, ओहे में घुसर जा। नहीं तोहार अम्मा तू अभी ही दगाए देंगे। घुंघुट्टा है भतार काट, तनिका मुँह बंद के रहा, चपर चपर ना बोला ज्यादा, जान गए ना हमारे बेटवन के अगवा। बेटवन के भड़कावत यहाँ, जौन उसकावत यहाँ। बहुत चपर चपर करबू तब तोहार मुँह बंद कर दिए, भरे बगरिया खड़ी बाटू। सोचिया हमरे बेटवन का बोल के उसकाई के तो बोलिहैं, डटिहैं। अरे वैसे हमार बेटवा है, हमार दूध पे है, समझू? घुंघुट्टा हो। जेतनो नीक होए, जेतनो खराब होए, लेकिन हमार बेटवा यही होए। हमरे दूधवा का लाज रखे, जानू घुंघुट्टा रहो। तोरे कहे से ना हमार बेटवा नहीं चलिहैं। बढ़िया वहीं खड़ी रहो। हमारी लड़के ना हमरे खिलाफ, हमरे बिटियन के खिलाफ ना सकते जिंदगी में कब्बो, चाहे जवन होई जाए, चाहे जेतना तक जनी उखाड़ लिया, चाहे जवन कई डारा, हमार बेटवा कुछ कहिए ना। तारा काट के बिटिया लोग आई बाटी हमरे बेटन का उठा उठा चचिया चचिया पटके सामने, हमरे लड़कन के सामने सोचतिया उठा उठा पटक देबे, का करिहैं। हाँ, तारा काटो के बिटिया लोग, गिरावत बताई भतार काटू। बिटियन का हमरे पटकत तोहार बताई अब एक एक जनी के। हाँ अम्मा, हाँ, गिरावे लाई है, गिरावे भौजी हरे। कहत बाटी फगुई पंचमी जाए भाड़ मा, तोरे सबका आज घर से जाए के बाय। रही, तोरे भैयवन के सामने भगाउब, चैलेंज लगवाए रही तीनों भौजी, जानती है अम्मा? चैलेंज के ऊपर हमका लइके आई बाटी टांग के, कहीं आज हम तोरे सबका भगवाउब, फगुई पंचमी ना करे दिया, कुछ ना करे दिया फगुई वगुई। हे अम्मा, हे अम्मा, कह दिया उतार दिया हमरे सबका भुइयां, बहुत जोर से चक्कर आवत बाय। उतार दिया अम्मा, कह दिया। हाँ दीदी तो सही कहत है, हम जानत रहे ने कि हमार भैया, हमार महतारी हमरे सबके खिलाफ कुछ सुन नहीं सकते। और सही बात है भवा। उतारत बाटू जुल्फा कि नाहीं उतारत बाटू? अब यही लतवे हथवा तुम्हें पीट डारब। एका जान लिहू। उतार दे मोटकी भौजी, उतार, हमरे सबका उतार, हथी बच्चवा उतार दे। उतार दिया बड़की जीजी, उतार दिया। उतार दिया तो तनिकी, तनिकी हाथी के बच्चा वाला अपन दमा दिखा दियो। उतार दे बड़की जीजी। ये उतारे न, मजा देख लिहू। और कहा तो और उतारी। अब्बे। जय बजरंग बली, छोड़ दिया दुश्मन कई नली। ई मजा दीदी, आई कि और चखाई तुहका? भाग चली मझलकनुआ हियाँ से, चल भाग चली, नंद भौजाई के बीच में अपने सबही नवई परा जाए। तो अब्बे अपने सबही पियरा जाब, निकल ले हियाँ से। अरे मोरे बप्पा, अरे मोरे दादा, तूर दिहिस करिहैया गोड़वा हथवा सब जुल्फाही। रे दैया, रे दैया, तूर दिहिस हथिया के बच्चवा हमार करिहैया। देख बनवरिया, देख, अपनी मेहरारू का करथना देखेस। तोहरे सब जनी हमरी बिटियवन के करिहैया तूरियो ना, अब रहि जा वैसे हम, अब हम तोहरे सबका करिहैया तुरवाई थी। घबरा ना, भतार काटियो। बनवरिया से, अपने घुरहुआ से, अपने झंगैया से, अब्बे तुराई था, घबरा ना। जौन कराओ के करा लू बूढ़ा, पहले पछवा घूम के लखो, तोहरे एको बेटा उन्हें बाटे मरुआउबे करू। भाग गए सब, होत देखा, सब जुआरू का गुलाम है मेहरी का है, सब मेहरी का गुलामी करे वाला है, जे ठवर बाटे हमरी। रहि जाओ, रहि जाओ, तोहरे सबके अब हम बताई है, घबरा ना उछिन्नी काट।